सब बहिनी दीदी से प्यार भरा नमस्कार, सबसे राम राम। हम आपका आज अवसान माता क कहानी सुनावत हई। आप सब कहानी पूरी सुने, सुन के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें। बोला अवसान मैया की जय। एक गाँव में एक किसान और किसान के मेहरारू रहत रहे। किसान अपन खेती कइके अपन गुजारा करत रहे और किसान के मेहरारू अपने किसान के साथे उनके हाथ बटावत रही। तो एक दिन का भा कि रोज सबेरे 4-5 बजे अपन किसान हर बरधा लइके अपने खेते पे चला जात रहे। चाहे गर्मी हो, चाहे सर्दी हो, कहाँ सबेरे का काम के है, सबेरे सबेरे काम कइ लिए तो अपन पूरा दिन का फुर्सत होइ जात है। अब सबेरे वो किसान हर बरधा लइके अपन पानी पत्ता पी के चला जाए। ओकरे बाद किसान के मेहरारू घरे में अपन साफ सफाई करें, अवसान माता के पूजा करें। अवसान माता के पूजा करे के बाद खाना पीना बनावे, खाना पीना बनाए के तब अपन किसान के बरे लइके जात रही खेते में खाना। एक दिन का भा कि किसान हर जोतत रहेन, हर जोतत जोतत थक गएन, हर जोतत जोतत तो कहें कि लावा बरधवन का, अपने बैलवन का एक ठे महुआ के पेड़े के तरे लइ जाए के बांध देई और हाथ गोड़ धोइ लेई। अबहिन हमरे लइके खाना आवत होइहैं हमार मेहरारू, खाना लइके आवत होइहैं तो कहिहैं कि जल्दी हाथ धोवा, जल्दी खा। उबियाए लागत ही, कहे लागत ही हमका कि जल्दी जल्दी हाथ धोवा, जल्दी खा, हमका घरे जाए का है। अबहिन आइ जइहैं तो बहुत हमका जल्दवइहैं, लावा हम बरधवन का बांध देई महुआ के तरे, ओकरे बाद हाथ गोड़ धोइ के बैठ जाई, जानो आवे तो जल्दी से हम खाइ लेई। अब भाई किसान का कहें, बरधन का, अपने बैलन का बांध देहें महुआ के पेड़े के तरे, हाथ गोड़ धोइ के बैठा है, कहत है आज खाना लइके नहीं ना आई, का बात यह, का बात यह, नहीं ना आई। तो केहू आइ गए होए घरे में उनके मिले वाले, कि तो उनके भाई वाई आइ गए होइहैं, आज काहे बरे खाना लइके नहीं आई, का बात यह है। अब किसान तो भाई हाथ गोड़ जो धोइ लेहें तो उनके बहुत तेज भूख लाग, बहुत तेज भूख लाग। अब मने मन में खूब सोचत हैं कि का बात यह है, काहे बरे नहीं लइके आई, आज हमरे भूखियो बहुत लागी है, अब का करी हम। चला ठीक है, कौनो बात नहीं। वहीं कुछ दूरी पर ट्यूबवेल चलत रही, वही ट्यूबवेल से गए पानी पी लेहें। अब पानी पी के फिर बरधा खोल के फिर हर जोते लागेन। हर जोतत बाटेन, जोतत जोतत कहत हैं कि आज पता नहीं का भा, काहे नहीं आई। अच्छा हम अब चली, थोड़े क और बा जोत लेई तो चली घरे, तिनका बताई कि आज हमका खाना लइके काहे नहीं आई हमरे बरे। अब इहे सब सोचत रहे कि इतनी देर में उनके मेहरारू दूर से देखानी, तो देखानी तो कहत हैं अब हम खाबो न करब, लइके आवत हैं लेकिन हम खाब न। आज इनका हम घरे चल के इनका हम बताइत है कि हम सबेरे के 5 बजे के हम खेते आवा, आ ये घर के काम इनका नाई खतम होते, हमका रोटी लइके नहीं आई खेते। अच्छा भाई, अब का उनके साथे बीती बा ओकर तो नाई जानत है किसान। अच्छा भाई, आई किसान के मेहरारू खड़ी भई, कहीं आवा रोटी खाइ ल्या, तो कहत हैं कि नहीं हम ना खाबे, तू इतनी देर के रोटी लइके आई हा, हम एक दाई हाथ गोड़ धोइ के बैठ गए खाए के बरे कि आवत होइहैं और लइके हम जल्दी से खाइ लेबे, हम हर जोते लागब। अब हम जोतत हई, अब हम ना खाबे। कहीं अरे चला आवा तो बताई, खाइ ले तो बताई, आज एक बहुत बड़ी बात होइ गे। कहत हैं कौन बात होइ गे, तोहार भैया आवा रहे का आज घरे? कहीं भाई तुका तो हमेशा मजाक सूझत है, और भैया वैया केहू नहीं आवा रहे, आवा खाइ ले पहिले तो हम तुका बताई कौन बात यह है। अब इतनी बात सुने किसान तो आए भाई, आए तो कहत हैं लावा द्या। तो जब निकारी तो देखत हैं कि उहे चटनी, रोटी, और वही में एक तनी के गुड़ बाटे, आधी भेली। कहत हैं आज यही से खाइ ले। कहें काहे सब्जी नहीं बनाए रहू का? कहीं नहीं बनाए रहने, खाइ लेबे तो बतउबे। अच्छा भाई, किसान कोनो तरह वही चटनी से रोटी खाइ लेहन बेचारू, गुड़ खाए के पानी पी लेहन। कहीं तो आज हमसे खवाते नहीं ना सूखे रोटी, काहे बरे सब्जी नहीं बनायू, का बात यह, सब्जी नहीं रही घरे? कहीं नहीं, सब्जी उब्जी सब रही, लेकिन खाइ ले तो बताई। अच्छा भाई, खाए पी के जब बैठे तो कहें अब बतावा। तो किसान के मेहरारू कहत हैं आज हम तोहरे पसंद के सब्जी बनाए रहिन और रोटी बनाए रहिन कि हम लइके जाबे खेते तोहरे बरे, लेकिन का जनी के सब्जिया रोटिया सब खाए लिहिस। जैसे लागे कि खाए पी के माँज धोए के कराही और जौने में पतीला जौने में रोटी धरे रहे सब माँज धोए के धरा बा। जब गए हम तोहार खाना पैक करे कि लाओ खाना हम गठियाए के लइके जाई खेते, तो देखत ही कि जौने में सब्जी बनाए रहे, जौने में रोटी धरे रहे, ओको में खाना ही नहीं कुछ। अब हम का करी, का लइके आई, यही से हमका देर होइ गई। हम फिर से आटा साने, आटा सान के रोटी सेंक के चटनी पीसे, चटनी पीस के गुड़ लइके तो तोहरे बरे हम आवत ही। तो किसान कहे, आए, अरे बिलार उलार खाए गे होए। तो कहे, अरे रोटिया बिलार लइ गे होए, खाए गे होए सब्जिया। कहे, अरे सब्जियो आजकल के बिलार खाए लेत ही, खाए ले होइहें, तो बिलार जीभी से खूब चाटे होए, यही बरे तुका लागत बा कि माँज धोए के धरे हैं। कहीं नाही, बिलार तो नाही खाए सकत, एकदम चाटा पोछा, एकदम इतना बर्तन साफ होई गए, वही के धरा रहा कि जैसे लागे कि माँजा धोआ बाटे। तो किसान कहे, अच्छा चला तू, संझा की हम आइत है तो देखित है। अच्छा भाई, धीरे धीरे जौन बा, वह आपन सामान उठाई और लइके अपने घरे चली आई। घरे चली आई तो बहिनी दीदी रस्ता में मिली तो सबसे कहत ही हैं, सब पूछे लगी, "कहो, आज तो बड़ी देर से खाना लइके गइउ खेते?" कहीं, "का करी बहिनी, और ऐसे ऐसे बात हमरे घरे में होइगे।" अब भाई ऐसे ऐसे धीरे धीरे सुनत सुनत उनके घरे चार पाँच मेहरारू जुट गई। बूढ़े बुजुर्ग सब मिलाए के बुढ़िया उढ़िया जौन रही सब जुट गई। तो कहीं, "का बहिनी, ई कैसे होई गए, ई का होई गए?" कहीं, "ऐसे खाना बनाए के हम धरे रहे, हमरे घरे पता नहीं के खाइस, सारा बर्तन जैसे लागे कि माँज धोए के धरा बा।" अच्छा भाई, दो चार जनिया, ओकरे बाद किसानो अपन बैल वैल लइके आइ गए। बैल लइके आए के बाँधे तो कहें, "अच्छा भाई, खाना बनाओ, बहुत तेज हमरे भूख लागे है।" तो कहीं, "अच्छा ठीक है।" अब वो सब जनी बैठी हैं, गाँव देश के बगली के मेहरारू उनके बैठी बाटी हैं, उन्हीं से बतलाए जाती हैं और खाना बनाए जाती हैं। दाल बनाई, चावल बनाई, आलू गोभी के सब्जी सब बनाई, बनाए के धरी, कहीं कि वही जूनी हम सब सूखे खाए ही, यही बरे भूख लागी है, चलत ही बनावे, बनाए के तो दे उनका, भुखान है। कहीं, "हाँ बहिनी, ठीक है।" अब उन्हीं सबके मेहरारू के सामने वे खाना बनाई, बनाए के तो उनका सबका पठवे चली गई दरवाजा तक, दुआरे तक जो गई, दुआरे पे खड़ी होई के अपन चार पाँच जनी रही, अपन बतलाए लागी। ओकरे बाद में बतलाए के तो किसान आवाज मारत हैं, "अरे भैया, आज हम सूखे रोटी खाए ही, हमका आई के खानवा द्या।" तो कहत हैं, "हाँ, हाँ, आवत ही भाई।" अब उनका सब जनी के विदा कइ दी, तो एक जनी बुजुर्ग रही वही में, कहीं, "जा भैया, दिन में खाए नहीं ना, सूख रूख खाए हैं, जा परसा खवावा, अपन बनाए है बढ़िया से, जा परसा खा भाई।" इतना कह के वो चली गई सब जनी। और ये आई अपन अंदर देखत यहाँ तो इनके बटुई भगोना जौने में सब्जी बनाए रही, करहिया सब खाली, अब माँजा धोआ फिट एकदम। तो फिर वहीं चिल्लानी खूब तेज से, खूब तेज से चिल्लानी तो किसान दौड़ा दौड़ा आए और किसान बैठा रहे खाना खाए, कहें, "लाओ परसा तो खाई।" अब ये जैसे परसे गए वैसे देखत यहाँ खनवे नहीं, खूब तेज से चिल्लानी भाई, तो किसान दौड़ा दौड़ा आए, दौड़ा दौड़ा आए भाई, दोनों परानी अपन रोवे वोवे लागे, कहीं, "ई का होई गया हमरे घर में, कौनो भूत परेत का साया है, का होई गया?" अब भाई अपन तो सब परेशान भए। उनके बड़ा भाई वाई सब बगली रहत रहे, गाँव में बहुत मनई रहत रहे, दुआरे निकर गए, कहे, "हमरे घरे में तो ऐसे ऐसे होत बा।" तब निकर के चिल्लाए उल्लाए लागे सब जने, सोचे लागे, कहे कि कैसे होई गई, कौनो बिलार उलार खाए गए होए, सब आपस में ऐसे बतलाए लागे, कहे, "अले बिलार उलार खाए गए होए, कुकुर बिलार खाए गए होए।" कहे, "अरे हम वही गेटवे के लगा, वही दरवाजवा पे खड़ी होई के इनका सबका पठवे लागे और लौट लौट गए, देखे तो सब खनवे नाही।" भाई अब किसान, किसान के मेहरारू खूब रोवत चिल्लात हैं, कहाँ तो कहाँ कि अब का कीन जाए। अच्छा भाई, अब केहू के घरे से रोटी आई, केहू घरे से सब्जी आई, अपन दोनों जने खाए पी के रात की सोए। रात की सोए तो किसान भाई उठे सबेरे, सबेरे उठे, फिर रोज की तरह अपन बैल वैल लेके अपने खेते चला गएन और ये अपन घरे में साफ सफाई किहीं, झाड़ू बहारू किहीं, ओकर बाद अवसान माता के पूजा करी, कथा वथा सुनी, अवसान माता के पूजा। उनके नियम रहा कि रोज अपन पूजा उजा वे करत रही। ओकरे बाद अपन फिर वे खाना पीना बनाई, खाना पीना बनाई और जैसे खाए पी के खाना बनाए के चली गई अंगना में। अंगना में जाए के का जनी का अपन हाथ गोड़ धोए लागी, कुछ करे लागी। और कहीं कि अब हाथ गोड़ धोए ले तो जाई, तो फिर खाना लेके तब खेते जाई। गए हाथ गोड़ धोए तो फिर देखत यहाँ जाए के खाना नहीं उनके घरे। फिर वहू दिन खाना उनके खतम, फिर रोवे पीटे लागी। अब वही दिन खेते लइके नाही गई। जब खेते लइके नाही गई तो किसान आपन आए, कहत हैं, "लागत बा हमरे घरे आज फिर कौनो कांड भा है। अब आज हमरे मेहरारू हमरे आई नाही, अब का करी, लइके भाग आए भाई, भूखान रहेन।" आए तो देखे तो रोवत पीटत वो बैठी रही, कहती हैं, "अब तो हमरे घरे के बड़ी हालत खराब हुई जाती है, खनवा बनाई थे उहो खतम हुई जात बा, और कौनो चीजिए सब खतम हुई जात बा।" तो किसान कहे, "अच्छा चुप रहा, जाई हम बाजार से कुछ खरीद के ले आई भाई।" अब जो घरे में बनावा चीज खतम हुई जात बा, तो जाई बाजार से खरीद लाई। अब पास में बाजार लाग रही, वही बाजार में गएन अपन जौन थोड़ा बहुत अपन सीधा पानी, खाना पीना सब अपन कुछ खाए पिए के सामान सब खरीदेन। और खरीद के जैसे पैसा दिए लागेन, हाथे में से ओका पकड़ावे लागेन, वैसे पैसा गायब होइ गया। तो पैसा गायब होइ गया भाई, वहाँ दो तीन मनई खड़ा, वो सब अचंभव होइ गए, कहें, "आए, ई कैसे होइ गई? तो पैसो ही उड़ी गया।" किसान भाई बहुत दुखी भए, कहें, "देखा।" तो भाई अपन वो सब गल्ला टोवे लागेन कि देखी तो हमरे कहे में तो नहीं न, देख ले भैया, सब झारा दिए लागेन, उनके साथे दो तीन जने खड़ा रहेन, आपन आपन जेबा टोआवे लागेन, कहें, "देख ले भैया, हमरे तो लगे नहीं ना।" तो कहें, "पैसो आखिर गा तो गा कहाँ? अरे, हमरे अबे तक खाना खतम होइ जात रहा, हेराइ जात रहा, का जनी के लइ जात रहा, अब पैसो गायब होए लाग।" अब भाई इस किसान का कहेन, मूड़ पीटत, कपार पीटत अपने घरे आएन। तब कहत यहाँ मेहररुआ उनके, कहीं का भा, कहीं का भा, तो कहीं का भा का? अबे तक खाना बनाए के धरत रहे, उ हेरात रहा, अब पैसवो हेराई गवा। जैसे सामान खरीद के पैसा दिए लागे बनिया का, वैसे पैसवो हाथे से केहू छीन लिहिस, जैसे उड़ गया, पैसवो नहीं। तो कहत यहाँ कि तब का होए, अब कैसे होए? तो कहत यहाँ कि का होए, कैसे होए, अब तो चला गवा, अब का होए? तो भाई बहुत परेशान भए, गाँव देश से बताएं तो गाँव देश के मनई कहें, देखा तू अब एका ओझा सोखा का देखावा, कौनो तांत्रिक का देखावा, उन्हीं सही कह सकत हन भाई, और तो केहू सही नहीं कह सकत। अब भाई मनई गाँव देश के कहे के नाते ओझा सोखा बोलावे गए। ओझा सोखा बोलावे गए भाई, ओझा आए, अपन देखे सुने, अपन जौन कुछ करे के रहा अपन करे धरे, देखे सुने, ओकरे बाद कहें कि आव कह के अपन देहेन तो वही मुहारे के अपन बांध देहें, बंधवा देहें, कहे अब तोहरे घर में कुछ न होए। अच्छा भाई, तू 4 दिन सही रहा, 4 दिन सही रहा, खाना पीना बनावे तो खाए पिए अपन, कहें अब सही होइ गए। 4 दिन जैसे सही भा, जैसे पाँचवा दिन भा, वैसे फिर वैसे हुए लाग। फिर वही ओझा के बोलावा गवा, सब कहें भाई ओझा के बोलाओ। फिर ओझा के बोलावा गवा तो ओझा देखिस सुनिस अपन, कहें अब तोहरे घरे कबो न होए कुछु, कबो न होए कुछु। अपन कुछ का जनी का भूत भभूत हभूत देहे बांधे का, कहें अब कुछु न होए भाई। अब 4-5 दिन फिर नहीं भा तो फिर वैसे हुए लाग। अब किसान और किसान के मेहरारू बहुत दुखी होइ गए। अब उनके जौन भाई भौजाई रहेन आरी बगली के, सब जने परेशान होइ गए, कहें ई का बात यह है, इतना परेशान होइ जात हैं भाई हमार, और खाना पीना बना बनावा खत्म होइ जात रहा अबे तक, अब तो पैसा रुपया गायब होइ जात बा, कपड़ा लत्ता गायब होइ जात बा, ऐसे ऐसे तो ये सब निर्धन होइ जइहें, बेकार होइ जइहें। अब किसान और किसान के मेहरारू बहुत मेहनती रहे, उनके मेहनत से उनके घर में भंडार भरा रहा, उनके पूजा पाठ से। सबेरे 4-5 बजे उठ के अपन उंधेरेन, अपन हर बैल लइके चला जाएँ खेते में, खूब सारा दिन काम करें, बहुत मेहनती रहें। और किसान के मेहरारू अपन घरे में करें, पूजा पाठ करें, काम करें। इनके दुनो जने के मेहनत से उनके घर में कोनो चीज के कमी नहीं रही। लेकिन अब ई सब हुए लागे, अब का करें भाई? अब किसान के मेहरारू भाई बहुत परेशान भएन, तो का करें? तब एक दिन का भा कि उनके हियाँ दूरी के केहू मेहमान उनसे मिले आवा। ई बात सुन के जब मिले आए तो कहत हैं कि का भैया, का बात यह है, कैसे तोहरे घरे सब खाना पानी खत्म होइ जात बा, पैसा खत्म होइ जात बा? कहें भैया का करी, बहुत परेशान होइ गई, ओझायु करवाए लीन, सोखायु करवाए लीन, सब कुछ होइ गया। अब हमार सबके तो भैया हिम्मत हार चुकी है, का करी? कहें तोका एक बात हम बतावत ही, उन्हीं के लगे चला जा, एक मनई के पता बतावत ही, उन्हीं के लगे चला जा, वही तोहरे समस्या का समाधान करिहें। जौन होए भूत परेत, जौन होए अपन तांत्रिक पांत्रिक सब अपन वो बताए दइहें। तो कहें अच्छा ठीक है। अच्छा भाई, तो बताएं, कहें कि नया गाँव है एक ठी, वही नए गाँव में एक जने बहुत बड़ा पंडित हैं, बहुत माना जाना पंडित हैं। उन्हीं पंडित के लगे तू चला जावे तो तोहरे समस्या का समाधान होए कइ दइहें। तो कहें किसान, कहें ठीक है भाई। और किसान और किसान के मेहरारू दुनो जने अपन पैसा रुपया लेहेन, दर दक्षिणा लेहेन, और लइके दुनो जने अपन उन्हीं पंडित के, नए गाँव में पंडित, नए गाँव के पंडित, यह पूछत हुए अपन उनके गाँव में पहुँचेन। पहुँचेन तो कहें भैया हमका वही पंडित से मिले का है, जो नए गाँव में पंडित हैं। कहें नया गाँव इहे तो आए, और वह पंडित के घर दिखात बा, जा चली जा। भैया पंडित के घरे गएन, पंडित बहुत बड़ा मंदिर रहा अवसान माता के, वही अवसान माता के मंदिर में पंडित बैठ के पूजा हवन करत रहेन हैं। पूजा हवन करत रहे भाई, तो ये दुनो जने पहुँचेन। दुनो जने पहुँचेन तो अपन पंडित कहें कि बतावा, अपन समस्या बतावा। तो ये बतावे लागे, कहें कि पंडित जी का बताई, और पका पकाया खाना गायब होइ जात बा, पैसा गायब होइ जात बा, कपड़ा लत्ता गायब होइ जात बा। पता नहीं, हम सब सोचे कि कुकुर बिलार खाई जात है, लेकिन वही खड़ा रहा, बनाए के खाना बगली खड़ा रहा, और पिछौड़ हुआ बस साफ होइ जात बा, बर्तन एकदम जैसे मांजा धोवा, यह तरह का होत बा। पैसा रुपया गायब होइ जात बा, सामान कोनो खरीदे जात है तो हाथे से पैसे उड़ जात बा। तो कहत हैं पहिले कबो केहू से तोहार दुश्मनी रही? कहें कि दुश्मनी तो नाही रही, बहुत दिन पहिले एक जने से ऐसे लड़ाई झगड़ा भय रहा। कहें वही तोहरे ऊपर कुछ तांत्रिक तंत्र मंत्र कई देहे बाटेन, ओसे सबसे कुछु न होए। हम तुहका एक ठी भभूति देत ही, ये भभूति लई जाया, लई जाए के अपने घरे में लाल कपड़ा में दुआरे पे बांध देहा और बांध के यह जल देत ही, यह जल पूरे घर में छिड़क देहा। कहें ठीक है। कहें कि छिड़क के और फिर तू 4 दिन बाद हमका आए के बताया कि तोहरे घर में कैसे बाटे। कहें 4 दिन तो पंडित जी सही रहत है, पाँचवें दिन से फिर शुरू होइ जात है। कहें अरे एक हफ्ता देख लेहा, एक हफ्ता देख लेहा कहि के, जो एक हफ्ता बाद सही हो जाए तो फिर हमरे लगे आया। भाई, अब पंडित जी का कहेन कि भभूति देहेन, वहीं अवसान माता के हवन कुंड से खूब बढ़िया से भभूति निकार के देहेन और लाल कपड़ा मा कहेन, "ले जाए के अपने दुआरे बांध देहा, और ये जल ले जा, ये जल जौन बा अपने घर, पूरे घर भरे में छिड़क देहा।" अब भाई, किसान लइके जल और भभूति लइके आए, भभूति दुआरे पे टांग देहेन लाल कपड़ा में बांध के, और पूरे घर भरे में जल छिड़क देहेन। और एक हफ्ता बाद, एक हफ्ता होइ गया, न उनके खाना हेरात बा, न उनके पैसा रुपया, न कपड़ा लत्ता। और खूब अच्छा से आपन 8 दिन बीता। आठवें दिन फिर भाई दुनो जने पंडित के लगे गएन। तो पंडित बोलाए रहेन कि न होए तो हमरे लगे आया। जब भाई पंडित के लगे फिर गएन दुनो जने, पूछत हैं पंडित कि का भा, सब सही सलामत है? कहे, "हाँ पंडित जी, सब सही सलामत है। और हमरे घरे का अब तो न खाना हेरात है, खूब बढ़िया से हम सब खात पियत ही, और न कपड़ा लत्ता, न पैसा, कुछ नहीं हेरात है।" तो पंडित कहे कि तू सब पूजा पाठ करत है, कोनो देवी के मानत है? कहे, "हाँ, ये हमरे मलकिन जौन है, ये अवसान माता के मानत हिन।" तो कहे, "अवसान माता के मानत हिन, तो उन्हीं के ऊपर विश्वास कई के उहे भभूति फिर लइ जाए के पूरे घर भरे में छिड़का और पानी छिड़का और उन्हीं माता जी के, अवसान माता के पूजा करवावा और फिर ओकरे बाद फिर हमका बतावा।" अवसान माता के भाई भभूति देहेन और हुआँ मत्था टेकेन, प्रसाद उरसाद अपन जौन चढ़ावे के रहा चढ़ाएन किसान, भभूति लेहेन, गंगा जल, हुआँ से जल लेहेन, जल लइके और फिर पंडित का कहें, "पंडित जी, दक्षिणा लइ लीन जाए।" कहें पंडित, "अबे दक्षिणा न लइहें, जब तोहार काम पूरा होइ जाए तब हमका दक्षिणा देहा।" कहे, "नाही पंडित जी, हम दक्षिणा के रूप में आपका देत ही।" कहे, "नाही, अबे हम एक पैसा न लेबे, जा तू पहले तोहार काम सही होइ जाए, और अब की जौन बा पूजा कराए के, सुहागिन बोलाए के, दुरदुरिया चबवाए के, तब हमरे लगे आवत जाया दुनो जने।" भाई, अब 2-4 दिन बीता, 2-4 दिन बीता तो कुछु नाही भवा। पूरे घर में ले आए के फिर भभूति छिड़केन, पानी छिड़केन, कुल गंगा जल छिड़के, कुछ नहीं भवा। तो ओकरे बाद फिर जब बिफे आवा तो किसान के मेहरारू आपन पूरे गाँव में, नगर में मेहरारून का बोलाए के और दुरदुरिया चबवाई अवसान माता के। अवसान माता के दुरदुरिया चबवाई तो अवसान माता के जब दुरदुरिया चबाए, सब मेहरारू आई तो कहीं, "अब तोहरे घर के समस्या सब सही है?" कहीं, "हाँ बहिनी, सबका पूछ चुकिन, कहाँ से कैसे का होए, ओझाई सुखाई सब कइ चुकिन, लेकिन कौनो तरह ठिकाते नहीं रहा। लेकिन एक जने हमका बताए, कहे नए गाँव में एक जने बहुत बड़ा पंडित हैं और बहुत बड़ा अवसान माता के मंदिर है, वही में वो पुजारी हैं। उन्हीं के लगे गए बहिनी, तो उन्हीं भभूति देहेन, जल देहेन, उहे लाए के अपने घर में पूरे में छिड़के। फिर एक हफ्ता बाद गए तो फिर हमका भभूति देहेन, जल देहेन, कहीं एका ले जाए के छिड़का, अब की अवसान माता के पूजा कइ के तब आयो। ए बरे हम सुहागिन बोलाए के अवसान माता के पूजा करवावत ही।" सब मेहरारू कहीं, "भाई, तो बहुत चमत्कारी माता हैं, सबका चले के चाही।" कहे, "हाँ, हमार जो कष्ट कट जाए, ओकरे बाद सब जने चला।" अब कष्ट का कहीं, "अब तो हमार कष्ट कटे है, अब तो हमका विश्वास है कि वही जौने माता का हम पूजित है, अवसान माता के रोज सवेरे मनाइत है, वही अवसान माता हमका रास्ता देखाई, वही अवसान माता हमार कष्ट काटी। बहुत बड़ा संकट हमरे ऊपर आए चुका रहा। भूत प्रेत कुछ नहीं होता। माता अगर कौनो गलती भय रहा था, कुछ भय रहा था, तो वही माता जौन बा, ये सब करत ही।" अब भाई, सुहागिन बोलाए के सबका दुरदुरिया चबवाए, चबवाए के अवसान माता प्रसन्न भई। अवसान माता प्रसन्न होइके अपने स्थान का गई, तो फिर किसान और किसान के मेहरारू फिर गए पंडित के लगे। पंडित के लगे गए तो कहत हैं कि पंडित कहें कि अब बतावा, अब का हाल चाल है? कहें, "अब तो बहुत बढ़िया है, अब तो हमार घर दुआर, खेती बारी, गोरू बछरू सब बढ़िया बाटेन, घरों के सामान सब सही बा, कुछु नहीं ना, अब हमार कोनो नुकसान नहीं ना पंडित जी।" तो पंडित जी कहेन कि तोहरे ऊपर भूत प्रेत कुछु नहीं रहा, ई तोहार कोनो कबो के मानता माने रहा, तू भुलाए गे रहा, वह मानता तोहरे जो याद नहीं आवत रहा, तो वही बरे अवसान माता तोहका याद देवावत रही कि कौनो विधा इनके याद आई जाए, कौनो विधा रास्ता मिल जाए, लेकिन तू तो ओझा सोखा देखावे लागे, तो वही से और रिसियाई गई अवसान माता कि मानता हमार माने बाटेन, अब ओझा सोखा देखावत हन, ओझा सोखा आए के तो दुनिया भर के तंत्र मंत्र करिहें, ओसे तो इनके सही हुए वाला नहीं ना। यही से अवसान माता और रिसियाई गई, जौन पैसा गायब होए लाग, तोहार कपड़ा लत्ता गायब होए लाग, तो तब कहें कि हम सब अज्ञान ही, हम सब नहीं जानत रहेन कुछु, हमसे सबसे गलती होइ गई पंडित जी। अवसान माता के भाई होए लगे मंदिर में जाए के खूब मिठाई प्रसाद चढ़ाएन, 1.25 पाव के मिठाई कहे रहे, 1.25 किलो के मिठाई जब आया, तोहार मनोकामना सब पूरी होइ जाए, तोहार काम सही होइ जाए, तो 1.25 किलो मिठाई लाए के अवसान माता के मंदिर में चढ़ाए देहा। किसान और किसान के मेहरारू फिर 1.25 किलो के मिठाई लेके गएन, अवसान माता के मंदिर में चढ़ाएन, पंडित जी से कथा सुनेन, पंडित जी का दक्षिणा देहेन। ओकरे बाद फिर खुशी खुशी खुशी। पंडित जी खूब आशीर्वाद देहेन, कहें, अब हर बिफे का, हर बिफे का अपने घर में चाहे साते मेहरारू बोलाए के, तू सुहागिन बोलाए के दुरदुरिया चबवावा, लेकिन तू अपन पूजा हर बिफे का कइ देव करा। पूजा पाठ में अगर तोहार मन लाग बा, तो तू ओका पूरा निभावा अच्छी तरह से। और कौनो भी मानता माना, अगर तू मनई भुलाए जात है, तो ओका देवी देवता कौनो न कौनो विधि ओका याद देवावत है, लेकिन मनई के याद नहीं आवत। यही बरे भगवान इतना कष्ट देत हन। कौनो बात नहीं, चला अब भगवान के पूजा, ऐसे अवसान माता के पूजा करत रहा, उनका कबो भुलवाया ना। अब ऐसे जौन बा तोहार सब भला होत रहे। वही लागे अवसान माता के मंदिर से हम मत्था टेक के दुनो जने किसान, किसान के मेहरारू अपन पंडित जी के गोड़ ओड़ धरेन, अवसान माता के धरेन, कहि के अपने घरे आएन। वही दिन से आराम से अवसान माता के पूजा करे लागेन, आराम से दुनो परानी रहे लागेन। उनके सारा कष्ट कटा। हे अवसान माता, जैसे उनका भूला बिसरा याद देवाऊ, उनके कष्ट के साथे उनका याद देवाऊ माता रानी, उनके साथे चमत्कार किहू, उनका आशीर्वाद दिहू, उनका सब काम सफल किहू, किसान और किसान के मेहरारू क। ऐसे माता रानी जे जे तोहार मन्नत माने, जे तोहार कहानी सुने सुनावे, सबके साथे ऐसे चमत्कार करा। अवसान माता तोहरे सहारा है माई, हे माता रानी, जग कल्याणी माता, सबके ऊपर ऐसे आपन आशीर्वाद बनाए रहा। बोला अवसान माता की जय।